काल का गायब भा है हमार भैया, का जानी कहाँ चला गए भाई, घरे ना आए, कुल्हिया डार कहूँ देखाने ना, रिश्तेदारी पूछ ले, फोन करके कहूँ ना मिले, कहूँ मिला हुआ, का जानी कहाँ हमार भैया चला गए, कौनो पता ही नाही लागत है वनके। बप्पा हमार कुल्हिया डाए कहूँ ना पाए, दादा हमार कुल्हिया डाए कहूँ ना पाए, कहूँ मतलब कहूँ मिलबे ना भे, का जानी कहाँ चला गए। ना का हमार दादा हमरे भैया के पढ़ाइन की ना कह दिन कि चला पढ़ा भैया, वही पढ़े के ता का जानी कहाँ भाग गए, कौनो पता ही ना लाग कहाँ चला गए वही काल से। भाई तक का बापा के पीछे परेशान है, इतना दिन ले बीमार रहे हैं, अब भैया के पीछे परेशान है। ना जानी कौन हमरे ऊपर भगवान ग्रह लगाए देहे बाटे कि हमरे ऊपर के ग्रह हमरे घरे के ना टरत है भगवान, काव करी हम। एक नहीं एक, एक नहीं एक विपत गणिये रहत है, एक विपत जाए तो एक विपत जरूर फाट परत है आए के। अरे वाह निक्की बच्ची, निक्की बच्ची, बोलत काहे नान, कहाँ चली गई बा निक्किया हमरी? कहीं हमार भैया मिल गए का? हमार बप्पा गोहरावता, देखी तो। का बा बप्पा, गोहरावत हो? कहाँ बोलत है निक्की, घर ना देखाती है कहूँ। आवत ही बप्पा, हियाँ घर में ही आवत ही। घर आहिन महा बच्ची, तबो नहीं बोलत है कि लाओ बोल दी किंचा। का बा बप्पा, कहाँ गए रहे? भैया के ना हेर के लाओ, कहूँ देखाने ना, पता ना लाग। अरे निक्की बिटिया, काव करी, उहे तो सोच हमहू गड़े बा, हमार पिंटू बेटवा का जनी कहाँ चला गए, कौनो पता ही ना लागत या। कुल्हिया डाए नात रिश्तेदारी पूछ नाइन फोन करके, वहू ना आएगा, का जनी कहाँ चला गए बच्ची। तो कहाँ चला गए बप्पा हमार भैया, कौनो पता नहीं न कल ऐसे। अरे निक्की बिटिया जिन रोवा, मिल जइहें तोहार भैया जहाँ होइहें, काहे इतना परेशान यहाँ? अरे बनवारी बेटवा, कौनो पता ना लाग पिंटू के, कहाँ कहाँ हेरे हो, कहूँ पूछो ना, रिश्तेदारिया में फोन के पूछ लिया, गा ना हुए हुआ। अरे दादा, कौनो जगह बाकी ना होए कि रिश्तेदारी मा, कि बहिनियौरे मा, कि ननियौरे मा, फुफुऔरे मा, कि कौनो अजियौरे मा, कौनो जगह बाकी ना होए, कौनो रिश्तेदारी पूछे ना होई फोन करके कि पिंटू गा है तोरे खिया कि ना गा, कहूँ पता ना लाग। औराहे चौराहे खेते सवाने कुल हेर डान, कहूँ मिले ना पिंटू, काल से तना हेरे ही। का जनी कहाँ पिंटू चला गए, कुछ पता ही नाही लागत यह है। अब का करी, का न परी करी, जियरा बहुत गाढ़े हमार हुआ था। हमार पिंटू बेटवा का जनी कहाँ चला गए, ना बताए, ना बताए, ना कुछू की, ना कुछू, चला गए का जनी कहाँ। शहर वहर मा यही ना पता लगान कहूँ से कौने शहर गा है, कहाँ ना गा है, बस और कौनो जगह बाकी ना है ना कि ना पूछ ले हुई केहू से कि कहाँ बाटे पिंटू बेटवा हमार। अरे मोरे भैया, कलिया से नाही लौटा भैया, कहाँ चला गया भैया? अरे मोरे भैया। अरे निक्की बिटिया, रोवा ना, तोहार भैया मिल जइहें। रो ना, इतना परेशान ना हो, तोहार भैया कहूँ गा थोड़ा वहाँ, कहूँ अपन रिश्तेदारी उश्तेदारी गा होइहें। अरे लौट अइहें आज संझा वाली, काहे रोती हो बच्ची? रो ना, तोहार भैया मिल जइहें। अरे बप्पा, हमार भैया का जानी कहाँ चला गए, नाही आवत हैं। हमार भैया का जानी केहू पकड़ लिहिस, केहू लइके कहूँ चला गा कि कहाँ चला गए हमार भैया कलिए से। हाँ, का हम पिंटुआ से जबरदस्ती कहन कि भैया स्कूलवा चला जा, पढ़ लिख ले। ना इतना जबरदस्तिया के होइत ना उ भाग के जात घरा छोड़ के। समय गलतिया लागत है हमरी निया है का। हे निक्की बच्ची, रोवा ना, एकदम चुप हो बताई, एकदम चुप हो। अब तोहार भैया संझल देखत ही गाय जे तोहार भैया से हम पता लगा लेब, नहीं थाना पुलिस करब और का करबे, ना मिलिहें तो। और रोवा ना, तू चुप हो एकदम। ऐसे जीव छोट के है भैया तोहार ना मिल जइहें कि रोबू गबू तोहार भैया मिल जइहें, चुप हो एकदम। दादा फिर का करी, कहाँ हेरी पिंटुआ का? कौनो पता नहीं लागत है हियाँ कहूँ। कि तो देश परदेश में पता लगाई, जो शहर में लौंडे हैं उनसे पूछी, हुआँ उनके लगे तो नाहीं चला गा बा। बोला पैसा कौड़ी एक्को लेहे ना रहा, कैसे चला जे ऐसे अकेले? तो परदेसो तो ना गा हैं कि परदेसे गा हुआँ वह देखे हुए। अब की पहली बार तो जइहें, लबलबान रहे जाए जाए, हम रोकत रहन कि ना जा भैया ना जा, लेकिन मानत है ससुर अपने मन के होई गा बा, काव करी हमहीं। अरे बनवारी बेटवा, का जनी कहाँ चला गा पिंटुआ, कौनो पता ही नहीं लागत है, का जनी केहू किडनैप तो ना कैली सो का, कि तो थाने में जा रिपोर्ट उपोर्ट लिखाई दिया ओकरे ना, मुला केकरे ना रिपोर्ट लिखबो, उ फोटो वोटो ओकर चाही दे दिया, तो पुलिस कहूँ आपन देखिए तो बताइए फोन कइके कि हाँ फलानी जगह तोहार लड़िका बा। और तो यस जल्दी से मिले ना, उ हमें लागत है। अरे ओ चाचा, चाचा, कहाँ हो, घरा हो? लड्डुआ का है गोहरावत है दादा, देखो तो। अरे का बा लड्डू गोहरावत है? अरे चाचा, गोहरावत है, यही तारी एकदम परेशान ना हो, कुल हेरा ना पिंटू भैया के बला के लावत है। हाँ, जाना दादा, पिंटुआ मिल गा का? निक्की बच्ची परेशान रहे तू, देखा पिंटुआ मिल गा, जरा देखी तो भाई, देखी तो कहाँ बा पिंटुआ। हाँ बापा, चला देखी तो कहाँ रहे भैया वहीं की आई। अरे यार पिंटू, तू कालिन से लुकाए के राई खेते में बैठा हो, का जनी काहे का? तोरे घरे के मनई सब हेरा तहाँ रोवा तहाँ, निक्किया काल से खूब रोत रही बेचारी। कहतिया का जनी कहाँ हमार भैया चला गया, तू यार काहे रहिए खेतवा में बैठ गए लुकाए के जाए के? कौन बात की का कह दी तुमका? हमार भैंसिया भागत भागत गए रहिए खेतवा में, वही खाए लाग तो रहिए खेतवा में हल गए, तुमका दिया गए नहीं तो का करे, देखबे करी तो। वही तो चुप्पे बैठे रहते, दो चार दिन लागत बैठे रहते। जब उबिया जाते, भूखाते उखाते, चली जो निकलते, और निकले वाले मके तना रहे, जो काल से तू ही बिता दे रात पूरी, तो का करे आजे निकलते तू भैया? अरे यार लड्डू, तू हमार बात ना समझबो, का करी, काहे न लुकाई जाई, बहुत परेशान होइ गए हमरे दादा, हमरे बप्पा एकदम से जियरा अपने अटक गए रहे, एकदम से लाग गए रहे कि पढ़ाई जाए, पढ़ाई जाए। बताओ, पढ़े लिखे ना, कवन इम्तिहान दी हम स्कूल में जाए के? कहा था नहीं जाए, इम्तिहान ना चल बा, स्कूल जाए, स्कूल जाए। हमार मने नहीं कहते यार पढ़ाई में जाए के, हमार मनवा ना कहता, कोई अब दो चार दिन हम लुका जाए, कहूँ घर ही ना जाए, तो चाहे मान जाए सब जने कहा से। अब पढ़े जा बना हम बता देता है वही। अरे यार पिंटू, कहाँ है लड्डुआ? अरे चाचा, या खड़ा बा हमारी बगलिया, देखते नहीं आवा है। का भैया पिंटू, कहाँ चला गए रहो कलिया से? घरा काहे नहीं आयो? तोहार पता ना कालिन से हमें सब यही देता ही, परेशान ही। अरे आखिर बता दे तो कहाँ जाता ही, कहाँ ना जाता ही। निसरक रहे धनवा सब एक हाथ फलानी जगह कहाँ छुट्टी रात हम हेरे से पूछे से। अरे चाचा, का बतावे कहाँ गए? वही भैया खेतवा में बैठ के कोदा उधारत रहे तोरे पिंटू। और कहाँ गए रहे तू ना जानबो। ई तो हमार भैंसिया वही तोरे खेतवा में दौड़ी दौड़ी के खाए लाग तो हमहू गए दौड़ा हल्के हाँके। तो बिचवा में हल गए हाँकत हाँकत। वही बिचवा में पिंटुआ बैठे, हम गए ना, "आई पिंटुआ, ये का बड्डा कले दिन के बापा हेरा ता घरे दुआरे कुल नात बात देश परदेश कुल पूछ डाए, कहूँ पता ना लागत है, हियाँ बैठा रहे खेतवा में का है पिंटू?" अरे पिंटू भैया, काहे खेतवा में लुकान रहे हो भैया जाए के? कोनो दिक्कत उक्कत रही का जाके लुकाई गए रहे हो खेतवा में? हाँ भैया, काहे खेतवा में रहिया के जाके बैठा रहे हो कलिया से? हमरे तो भैया परेशान है, कुल हिया डान नात बात, औराहे चौराहे खेते सवाने कुल हिया डान, तुमका पता ना लाग, तू उराई खेते में बीचे बैठा हो जाए के हुआ। भैया हमरे सब परेशान है तीनों जने काल से, यही जान लियो। अब तुम्हें कोनो पता ही नहीं ना, तू हुआं बैठा चुपाई मार के। अरे चाचा, का बताऊं, पिंटू काहे बैठा रहन रहिया खेतवा में। अच्छा, मैंने बताइया, मैं बताई था। इनका सबसे बड़ी परेशानी पढ़ाई जाए वाली बा। ए पढ़ाई ना जाइए कहा थे। इनका पढ़ाओ ओढ़ाओ ना, इनका रहा दिया। इनसे करवाओ घरे के टहल। और कमुआवा, रुपया कमाए शौकियान है। आ इनका पढ़ावे लिखावे रहा दिया, तू पढ़ावे ओढ़े कहे वही था मारे ओके गुस्सा मारे गए रहे खेत में लुका के बैठे रहे, कहीं हम पढ़े ना जाते ही जौन होइए। का भैया, पढ़े के ना रहे खेत में जाके लुका के बैठे रहे, तो हम मन ना कहता पढ़े के तो ना पढ़ो, सूधे सूधे बता दे तो हाँ हम ना पढ़ब, बप्पा हमें ना मन कहता, तू काहे के जियरा हमार सबका घबड़ुआ के रही खेतवा में बेटवा जाके लुका के बैठ गयो। बताओ काल से हमार सब कितना परेशान है, निक्की कितना रोवत रही तोहरी ताई। अब ओकर वही सब ही जाने, हम जानता ही, तुमका का पता, तू तो जाके रही खेतन बेटवा बैठा हो काल से, ना पढ़े के मन बात ना पढ़ो जाओ भाई, ना जाओ, काम जबरदस्ती तुमका पढ़ाओ का? हाँ बप्पा, वही हमरे मन का एकदम बात के हो तू। यह बतिया कल्हे से हमहू तो कहे नहीं कि हम ना जा पढ़े लिखे, हमार ना मन कहता, बोला तू दादा दू जने हमरे जीव का लाग गए, जा पढ़ो, जा पढ़ो। हम कहेन हम आज पढ़े न जाब, हम आज घर ही न जाब, यहीं लुका जाब। और संझा होइ गए, वहीं खेत में सोई गए, का करी, रहे खेत में सोई गए, वैसे पहुड़े रहे सारी रात। ना उठ के सुबेर भवा, फिर हमार मने नहीं कसम करब, बैठ जुनी जाओ तो फिर कहीं जा पढ़े, जा पढ़े, हम कहब दो चार रोज यहीं खेतों में बैठे रही, का करे जाई घर ही। अच्छा चला ठीक है, ना जाबा पढ़े ना जा, जौन मन कहे अपन करा, हम तो कुछ कहबे न करबे। कुछ कहब तो भैया तू घर छोड़ के भाग जाबो, कहूँ कहूँ चला जाबो, यहीं परेशान होबे हम। ऐसे अच्छा भैया हम तो कुछ कहब ना, मन कहे पढ़ा, मन कहे ना पढ़ा, पढ़बो तो अपनी ताय, ना पढ़बो तो अपनी ताय, हमें ना दे दियो बेटवा बस। एक आखर हमार कहा फर्ज रहा, पढ़ लिख लियो, ना पढ़त लिखत बाटे, जाओ बाद में तू जाने, तोहार काम जाने। भैया जौन मन कहे तौन करो, तुम्हें परदेसो जाए के होए, बयान ले लियो हमसे 1000-2000 रुपया, अपन जा चला जा, हम तू का वहू ताने रोकब। जहाँ मन कहा तहाँ आवा जा, हम तू का रोकब ना अब। काहे बप्पा यस कहत हो कि जौन मन कहा तौन करिए? भाई हमार ना मन कहा तो पढ़े, हम ना मार पढ़बे, तो काहे इतना गुस्सा कहत हो, जौन मन कहा तौन कर? अब ऐसे कैसे जौन हमार मन कहे तौन करबे? हमार ना मन कहा हम ना पढ़बे, बस और का मैं करबे?